चल। साहेब, हम बेकसूर है साहेब। चलो, अभी बताता हूँ। साहेब, हम पढ़े लिखे वाले आदमी साहेब, किसान बेटवा ही साहेब, जा रे साहेब। साले, खेलते हो ताश और पीते हो दारू, बोल रहे हो किसान का बेटा हूँ। चल, तभी बताता हूँ, बैठ। साहेब, जबरदस्ती खेलाए साहेब हमसे। चलो, अभी बताता हूँ कौन जबरदस्ती खेलता है, कौन नहीं। साहेब। ए, रुक! भाग, भाग। बैठाओ इसको, बैठाओ, बैठाओ। बाबू हो! बाबू! ए बाबू! बाबू हो! बाबू! बाबू हो! हाँ बेटवा। बाबू, हमका आशीर्वाद द्या। खुश रहा बेटा, खुश रहा। बाबू यार, हम स्कूल में सम्मानित कीन गए। स्कूल में सम्मानित कीन गया बेटा, चोरा के लाया है कौनो दुकान से? का यार बाबू, तू गदेला वाली बात करत है? एका हम चोराए के ना लाए, एका हम अपने स्कूल में सम्मानित कीन गए। पढ़े में बहुत तेज है ना, तो मास्टर, विधायक, सांसद सब आए हमका सम्मानित करने का। बेटवा, हम जानत रहे एक दिन बाप के नाम अपने रोशन करबे। बाबू, तोहार नाम रोशन अबे ना करे हम। हाँ। तोहार नाम अबे भगवती दिन चलता है। अरे यार, हमार का मतलब दुनिया में हमार आगे नाम चले लाग। हाँ। अब बेटवा, ई बतावा। हाँ बाबू। ई तो सोने का करीबन 15-20 लाख का होबो करे। अरे यार बाबू, ई सोने का ना बा। हाँ। तो प्लास्टिक के अटे। ए यार, देख तोहार भला करे। ई तो बाबू सम्मानित कीन गया हम स्कूल में। बेटवा, चाहे प्लास्टिक हो, चाहे लोहा हो, हमरे लिए सोना है, जान लिया। और बाबू जानता है? हाँ। स्कूल में हमारे बहुत बड़े बड़े आदमी आ रहे हैं। हाँ। प्रिंसिपल बोलेन, यार, ये लड़किया के यार हमका दे दा, इनका लइ जा बाहर, इनका महीना के 60-70 हजार तनख्वाह देब। ना, ना बेटवा, तोहका रुपया के आगे ना जाए के हवे, तोहका पढ़ाई के 2-4-6 साल। बेटवा, जौने गरीबी में हम तोहका पढ़ाई, हमार आत्मा जानती है। आ यह किसानी करत करत मुड़े के बार पाक गवा। बाबू, ई महीना हम एकदम मन से पढ़बो करीत है। हाँ, तो दिल लगाए के पढ़ा, अबे मेहनत करा। बाबू, दिल लगाए के ना पढ़ा जाता है। हाँ। मन लगाए के पढ़ा जाता बाबू। अरे, हमार का मतलब, खूब मन चित से पढ़ा, और ओकरे बाद गाँव के लौंडन के कहे सुने में कतौ घूमे टहरे जिन। ना, ना बाबू, हम गाँव के लौंडन के साथे ना रही। और पहला नंबर, अबे आज तक का ये उम्र बीतत यह एक कुड़का घर नहीं बनवा पाए। बाबू, टेंशन न ले बाबू, पढ़ाई जल्दी हमार कंप्लीट होइ जाए ना, ऐसा आलीशान बंगला बनवाउब बाबू ना, सब देखे वाले दूर से देखिए, भगवती दीन के बेटवा का घर बनवाए बाटे। चला ठीक है बेटवा, घर बने शहर में, हियाँ ना बने। का बाबू, हियाँ आजा बाबा के पुश्तैनी जमीन है, बतावा, हियाँ के जमीन छोड़ के चली शहर में हम घर बनवाई? चला ठीक है, कौनो बात नहीं, चला भाग, चला घरे। चला तू चला घरे चला। अरे चलती कुछ देर निरा लिए बे हम। कहत है यार, आज कोनो मुर्गा फंसते नहीं ने यार। हमका लागत है आज कमाई धमाई ना हो पाए हमारे। देखा जाए कि जान भगवान भेजबे करें क्यों का। कहो ए। हाँ। भगवती दीन बैठे के बारे में कुछ सुने? नहीं तो। बस इहाँ बैठे बैठे दोनों जने दलाली पेला और तोरे दू जने के बस के कुछ ना बाटे। का भुआ? यार सुने में आवता स्कूल में सम्मानित कीन गया और तो सरकारी नौकरी पावता, 80-90 हजार रुपयों का भाई तनख्वाह है। तो यार गाँव में फिर सबसे अमीर आदमी हुई जी। यार वो हमरे उतना देर से हौलत है यार, बतावा हम तो यहीं रह जाए, ये दलालिन करे हुए, अब वो कहाँ पहुँच जाए यार, नौकरी पाई जाए तो। अच्छा, एके कोनो उपाय करा। हे, हम बतावत है, कहा तई जानता है, एका कोनो केस में फंसाए द्या। हाँ। और एकरे ऊपर कइ द्या मुकदमा, और जब तक मुकदमा चले, नौकरी वैसे ना पाई है। ई सही बात है। कहा तो सही है यार, हमरे इतना टेंशन होगी जब से सुने ना, हम ये सोचत रहे यार, हमरे घरे में आज चूल्हा कैसे जरे। अब हम तो टेंशन में डाल दा यार। अब एका चला कोनो, एका मुकदमा लदवाउब हम जरूर। एक काम कराओ, चली पहले। चला, चला उनका पहले बंदोबस्त करी, बताई। कौने दिशा में लेके चला रे पतोहिया, तेरी गावे कहाँ है, हलियात है कहाँ? कौने दिशा में लेके चला रे बटोहिया, कौने दिशा में लेके चला रे बटोहिया। ए सुहानी सी डगर, ए सुहानी सी डगर, जरा देखन रे, देखन रे। कहो काका। हाँ भैया। काका सुने तो बेटो नौकरी पावत है। हाँ भैया, सही सुने हैं। जब से सुने जान ले काका बहुत खुश भए कि अपने गाँव में केहू नौकरी पावत है, अपने गाँव के नाम रोशन होए अब। ई तो भाई बात सही है, मान ला कुल मिला के मेहनत बहुत कहे बा हमार लौंडा, ई बात नहीं ना। जान ला काका, जब से सुने ना एकदम फूल के गजगज होइ गया है। फूल के गरगत तो भा हा, मुला एक चीज इहो जान लेहा, पता ना आज के के खाना न खइहैं आज। ना काका, हम सब होमवर्क ना भाई, हम तो जब सुने हम तो बहुत खुश भए। हाँ, तो चला ठीक है, ई तो बात सही है, मान ले। बताओ, ताहे से आन ला किस्मत चमक गया, बताओ, छानी कुरिया में रहत रहा है। अरे तो भैया, खाए अस खाए नहीं जाने, पहिरे अस पहिरे नहीं जाने है, सब लड़के के पीछे खर्चा करे तो आगे निकले न ऊ। सही है काका। काका कहाँ गए, अखिलेश ना देखात हैं? भैया अबे कतो रहेन, कौनो काम से निकला हैं शायद। अरे तो काका, नौकरिया पावता, मुँह न मीठा कराए देबे। यार भैया, अबे नौकरिया नहीं पाए हैं। तब? असल में बड़े बड़े आदमी आ रहे हैं, कहेन कि जौन अटे भैया इनका हमका दे देते हैं। हाँ। 60-70 हजार रुपये देबे। अच्छे। हम कहे भैया जौन अटे, अबे हम जौन अटे इनका दे न पाउब, अबे इनका पढ़ाउब लिखाउब। हाँ। और अधिकारी बनाउब। बहुत सही काका सोचे, अबे इनका पढ़ावा सही है। अब पढ़ाओ भैया, का हमें कौनो हुआ है? अब इन्हें पैसे के पीछे ना भागे ज्यादा। ना, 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 ये सब गलत बात है। चला ठीक है काका, चलते फिर हम। चला ठीक है। कहो, 60-60 हजार, 70-70 हजार रुपया तो ऑफर आवत है ओकरे नौकरी खातिर, बतावा। अब हम तो इहाँ दलाली में एको मुर्गी ना फंसा पाई। हमका तो ना तीसो हजार देत क्यों? लैट्रिन साफ कर लेते ना। नाही, सब काम कर ली। हाथ बहुत काम आया। हम तो कहत ही बे नौकरी ना पाए है, यह मौका मस्त है, फंसाई दे, नौकरी पावे ना वो। ठीक है, चलो। अरे बाबू, गिनत होबे ओका, बार बार गिनत हा। रह जाता यार, भुलवा देते यार। गिन ले, दो तीन नोट बाढ़े होंगे के जान। 15,000 है। अरे कल अइया विधिवत कायदे से बैंक में जमा कर दे। बाबू, अपने अकाउंट जमा कर दी? हमरे अकाउंट में यार, फालतू झलवावत है हमका। और ठिकाने से जाए पैसा ले, कतौ गिरा पराए जिन। हे यार, डालिन जेबी में, कहाँ गिरे? जा, ठीक है, हम जाती धान निराव यहाँ। जा। हाँ भाई बोल, काम होई जे फोटो भेज दे बस। एड्रेस मंगावा यार, तुरंत चला मारी जा। अरे यार शांत रहा, हमेशा बरधाई दिमाग जिन लगावा करा। पता लगे तोसी तगड़ा रहता तो हिन को हिठा निपोर दे। बात करत ही तो। हाँ भाई, गोड़ हाथ तोड़े के है, ओकर जान से मारे के है? देखा, जैसे हाथ तोड़े के होए भाई 50,000, और गोड़ तोड़े के होए तो 1 लाख। जान से मारे के है 30,000 में होई। जान से मारे के कम बताओ था 30,000? अरे यार, जान से मारे के है तो एक दाम मर गए। अब गोड़ हाथ तोड़े मेहनत लागे ना। सही कहा था। डील फाइनल करा। चल ठीक है भाई, काम होइ जे, फोटो भेज दे। ओके, आओ चला हो। चलो। तो ए यार भाई करा यार, रुकबे। हाँ भैया, बोला। यार, बचपन में साथे पढ़त रहा है, बतावा, हमका भुलाई जाता है तू। नहीं यार भैया, हम भुलान ना है ना तोका सबका यार, गाँव देश आदमी का करे भुलाब हम? यार, तोरे घरे गए रहे हम। हमरे घरे का करे? अरे यार, नौकरी पावत है, पार्टी वाल्टी देबे? हाँ भैया, काहे न दीन जे भैया, लेकिन अबे हम बहुत जल्दी में है यार। अरे यार, कहाँ जल्दी में है? ये यार, गाँव का आदमी चिन्हबे ना करते अब। भैया, ऐसा है, अबे हम जाते बैंक यार, बाबू पैसे दे यहाँ जमा करे जाते हैं यार हम। पैसे जमा करे? हाँ, बाबू आज बहुत जरूरी है, 15,000 जमा करेगा ना यार। 15,000? अरे तो यार, पार्टिया दे दे हमका सब ना, 15,000 पाए है। यार देखा यार, बाबू हमका यार जमा करे के बोले हैं, नहीं बहुत बोली हैं हमका यार, जानता भैया, देर होता हमका जाए दे। अरे यार सुनबे। हाँ। अच्छा, पार्टी हम दे देते हैं यार, तू चला। भैया, आने दिन हमका पार्टी दे दे ना। आने दिन ना यार, ही मौके मिला, होइ जा पार्टी ना, फिर पता ना मिले कि ना। हाँ, बात यहू सही कहता है। तो? ठीक है, चला यार, बाबू हमरे बिगड़े नहीं यार हमका यार। का बिगड़ी है यार, अब ये बचपन की दोस्ती मारता एकदम झंड कइ देता है। अच्छा ठीक है भैया, चला। अब तू पढ़े में का तेज होइ गया, मतलब हमका भुला गया। अरे नहीं यार, चला भैया, चला, ठीक है, चला। चला। कहो चुन्नर। हाँ भाई। जा बढ़िया नमकीन लइ ले है और ठंडा लइ ले है। कौन ठंडा लेके है भाई? जा। कहो। हाँ? हमरे खेत चला, बैठा जा घर में। अरे यार, तोरे घरे ना, तोरे बाबू बहुत गरियावत हैं। आओ चला, बढ़िया बरमा भट्ठा है, चला हो। चला ठीक। कहो बे, आवत ना ने यार, बहुत देर करता है चोन्हरवा। कहते भैया रमेश। हाँ। बहुत डर लागत है यार, जहाँ लिया आया है। यार तू डेरात का है यार, हमरे साथे है तब डेरात है? हियाँ जे आई जे मारा हम गिराई के, हमरे मालिक भट्ठा आई। बड़ा लेकिन अजीब सा लागत है यार हियाँ यार। अरे यार टेंशन जिन ल्या। वाह, आवत है। अरे तनी दौड़ के चला आवा। का मंगाया है? अब आवत है, देखा ही। लाओ गिलास निकाला। नमकीनिया खोल दे, हमका देता है। गिलास पकड़ा। लावा। का वा हो, ई स्प्राइट आई? थम्स अप यार, तू हूँ। पहले भाई के दे। ले भाई। नमकीन ले ले है। अगर केहू देख के का कहत ही ना, तो जान ला हमरे घर वाले इतना हमार का कहत ही वाट लगा दिए, पूछा जिन यार। अरे कुछ ना हो यार, तू हमका रोज रोज मिलबे। हाँ, जल्दी जल्दी यार करा यार, चली घरे। वो ला गिलास। यार, ये थम्स अप बड़ा अजीब सा लागत है यार, कुछ डाल के लाया है का एमें? अरे ना है यार, पहली बार पिए था, जल्दी पिए ना, हमका लागत तू। का झाँकत हा तू? यार, केहू देखा तो आवत तो नाहीं ना? अरे, हियाँ केहू ना आया यार। यार, मुड़वा काहे घूमत है यार ई? मुड़ घूमत है? हाँ। भाई का और दे। ले और ले। ले, ले, पकड़ा और। डाला का पूछा? बस। अरे यार, अरे नहीं, छोड़ बस के, यार। अरे छोड़ के। नहीं यार, मूड़ घूमत है यार। कहू घोलाया है? और थोड़ के डाला। पी ले, चले एक दाँव हो जाए फिर। ये यार, झिलमिलात कैसे ना आँखिया हमार यार ई? कीचड़ आए होए। ओ भैया, नमकीनिया। ये ऊँचे खाले में ठिकाना नहीं, ऊपर चली गया। हाँ, वो चला, बरोबर में हाँ, चला। बैठक होए। भैया। हाँ? हम जाते हैं घर यार, तू सब चला यार। अरे यार, चला, रोज रोज ना मिलबे यार, एक दिन की बात है। नहीं यार, पता ना काहे के मुड़वा उड़वा घूमत है यार, अँखिया यार झिलमिलात है बहुत। कुछ ना हो यार, वैसे न होता है। आओ चला, अब आओ, अब आराम से उठा। वोट कितने के रहे हो? 100 के। चला डाला। या 200 डाल के 100 ले लेते हैं। तू सब भैया जुआ खेलत है यार ना? अरे ना है यार, बैठा तू। चला, डाल देखें। का भा? मैं पैक है। 100 आई। हमरो है 100। 200 के चाल। 200 हमरो है। 100 करा। कलर। लाओ। भैया रमेश। हाँ? इधर लगावा। अरे तू जिन खेला यार भाई, घरे बिगड़ा जाबे तू। के गए हिम्मत है सर, हमका घर से बिगड़े यार, लगावा ही तो बतावत है। लगा दा। अरे यार, तोरे बाबू बिगड़े ही ना। अरे यार, अरे। अरे यार, रहा दे जब कहा दी तो। चुप बे। खेले दे यार, उनके वोट डाला, वोट, पैसा निकाला। तबे पत्ती देब। वोटवा तू सबे डलबे, काहे के पड़े? 100 के है वोट। 1000 है। 500 है फिर से। 20। 20 ना हो गया, 500 के नीचे, 500 तू आवा। चाल जितने के चलते हैं हम। 200 है, ये है। हाँ, तो गड्डी हो जाती। मऊ पाए कही। 500 आए, चला। फिर 500। 1000। जीत गया ही। पेयर जोटा है। ए, जोटा पोटा कुछ ना, बड़ा बड़ा हम जीता है। बड़ा एक देखा यार, यो बड़ा से ना होत है। बता, बता। ये सब कैसन तू सब खेलत है यार? चलो, पीसा। एक मिनट। जे जीतत उहे पीसत है। वो नहीं पीसी हैं। कहो, तैं बाथरूम का क्या बताई हम? चला। 1500 आपकी। का बा, चलबे चाल ओल? आए का है भाई? 1500। ला, 1500 हमरो है। आवा। 500। अब 500 ना होए, चाल बढ़ाया, 1500 के ऊपर आवा, या 1500 आवा, एका 500 पर रखे रहा। नियम से, नियम से चाल होए। 2500, 2000, ये 500 पहले के। 100 करा। अबकी जीता ही बेगम गुल्ला सत्ती। सत्ती आया। दुई अट्ठी। ए यार, नहीं, एक पेयर आओ का देखा पहले, पेयर। पेयर लेयर कुछ नहीं यार, हम जीता ही यार। जीता तो हाँ। पूछ ले, कहो हम जीता ही ना। हाँ, हाँ। हेलो। हेलो साहेब। हाँ, बोलिए। साहेब, जल्दी आवा, जुआ बहुत तगड़ा होत बा। कहाँ पे हो रहा है? बर्मा के भट्ठा पे साहेब। चलो ठीक है, मैं आ रहा हूँ। ठीक साहेब। चल बे। 300। ओए, बंद करो सब। क्या हो रहा है यहाँ पर? हाँ, खड़े हो जाओ, खड़े हो। ओ साहेब, हम सम्मानित किन गए स्कूल में। सम्मानित किए गए हो, यहाँ पे जुआ खेल रहे हो, हैं? का बा साहेब? यहाँ पे जुआ हो रहा है। ए, तेरे हियाँ जुआ होत है। ए साहेब, ये ससुआ रहा है। के साथे रहा? चिन्हत है नशा में है? आओ तो बता दो, लैट्रिन कहीं की। ए भाई, पूछा भाई, साथे नहीं ना ये? कौन साथ में था, कौन नहीं था, हमें मत पढ़ाओ। भाई, बोला साथ में रहेंगे ना ये? ना, ना रहे साथ। पहली बार तो तुम नशा किए हो तुम लोग, हैं? ऊपर से जुआ भी खेल रहे हो और सीधे साधे इंसान को तुम लोग फंसा रहे हो। साहेब, लइ जा इनका पकड़ के। ए साहेब, हम स्कूल में सम्मानित कीन गए, विधायक सांसद हमका सम्मानित करे हैं। तुम्हारे इसी सहूर पे जो है विधायक और सांसद जी तुम्हें सम्मानित करेंगे, हैं? साहेब, जिला टॉप I पढ़ाई में। ओए, अपनी अपनी स्थान से हिलना मत, नहीं तो हाथ पैर सलामत नहीं रहेगा। एक काम करो, ले चलो इनको, ले चलो सबको। अरे साहेब, जाए दे, जौन होए के रहा होई, ये सब गाँव के लौंडा हैं। तुम ज्यादा चमचागिरी मत करो, ठीक है? अरे साहेब, ये सट्टी लट्ठी का बा, खेलत रहेन बस, और वो ना खेलते न। है तो जुआ ही। चल, ले चलो। अरे साहेब, तनी 1 मिनट किनारे आवा। चलो, भागना मत। क्या है, बताइए। साहेब, कहत ही कितना पैसा खींच लीन जाए उन्हन से? देख लो, जो हो सके खींच लो, जुआड़ी है, देंगे। साहेब, आप यहीं रुकें, फिर बात करके आवत हैं। चलो ठीक है, जाओ। यार, पार्टी दे दे, फंसवाए जाए ना हमका सबका। कहो। फंसा ही। तू सब यार जुआ खेलत पकड़ा गा है। अब साहेब कहत हा भाई, 6-6 महीना कम से कम जेल होए। हैं? और तो और काला पानी होइ सकत है। ए भैया, हमें पढ़त है यार भैया। अब एक्कै जुगाड़ है, साहेब कहत हा 10-10 हजार दे तो छोड़ सकी थी। भैया, हमारे लगे कौनो ना जम रही रखे, वाह, वाह, सब ले आओ, मैं से 10 हजार देवावा हमार। अरे, वो तो पाई गए ना, वो सब तोरे सब पास आए हो। कहो, हमरे सबके लागे। अब यार, लागे है ये। भैया, हमरो दे दे, हमरो दे दे भैया। चला ठीक है, साहेब से बात करके आवत है। क्या मैटर है? चलो ठीक है, रोक के रखो, मैं आ रहा हूँ अभी। साहेब। हाँ। हाँ, एकदम चिरकुटे है साले। तो क्या हुआ? 5-5 हजार निकरा बस, जौन सफेद बंजानी वाला है। हाँ। ओकरे तो एको ना रहा, हम तो कहते ओका पकड़ के ले जा, मारा 20 डंडा। चलो ठीक है, कमीशन पहले निकालो। दो, तीन, चार, पाँच। चलो साहेब। चलो। माँ करिया झंड कह जहाँ सबको भाग फंसा गया ना। हम आवत फंसा है। ओ हवलदार। जी साहेब। इन दोनों को छोड़ दो, ये बेकसूर हैं। हैं? और इसको ले चलो, क्योंकि यही बुलाया था इन लोगों को। अच्छा साहेब। हाँ। साहब, हम ना, साहब, ये सब हमका बुलाए लानी है। फालतू की आवाज नहीं है तो गिरेगी अभी। साहेब, हम सम्मानित कीन गए, वही पार्टी हमसे मांगे ने सब साहेब। चलो, अभी सम्मान देता हूँ, चलो, ले चलो इसे। अरे साहेब। चल। साहेब, हम बेकसूर है साहेब। चलो, अभी बताता हूँ। साहेब, हम पढ़े लिखे वाले आदमी साहेब, किसान बेटवा ही साहेब, जा रे साहेब। साले, खेलते हो ताश और पीते हो दारू, बोल रहे हो किसान का बेटा हूँ। चल, तभी बताता हूँ, बैठ। साहेब, जबरदस्ती खिलाएं साहेब हमसे। चलो, अभी बताता हूँ कौन जबरदस्ती खेलता है, कौन नहीं। साहेब। ए, रुक। अरे, भाग, भाग, भाग। बैठाओ इसको, बैठाओ, बैठाओ। बदतमीजी कर रहा है, बैठ। गाड़ी बैठ। पकड़ के रखना हवलदार। बैठो। साहेब, जा, जा साहेब। अभी चलो तो बताता हूँ, जो भाग रहे हो ना। का हो? हाँ? हमरो सब एक 10-10 हजार चला गा। अरे यार साहेब, 20-20 हजार मांगत रहे, नहीं तो कहा कम करे, दसे दस लाख। तो यार, तो हाथ एको ना गोवा। अरे नाहीं यार, अपनो दीन ही। ये झूठ बोलता है ना? सुनबे यार, झूठ ना बोलते, हम कहत ही, अब उ नौकरी त ना पाए, जेल चला गया ना। हाँ, ई तो है। तो जो सोचत रहे, वो तो होइन गया। तो हाथ खर्चा ना आवे को? यार, दीन ही तू सब दोस्त के साथ दलाली थोड़ी करब।